हाँ तो बच्चों, क ख ग घ याद कर लिए? Yes ma'am. ABCD याद कर लिए? Yes madam. One two भी याद कर लिए? Yes madam. किसको किसको याद है एबीसीडी? मैम, मुझको। सब लोग नहा के आए हो? Yes ma'am. रोज रोज स्कूल पठवत है। सब लड़के खेलत है ना, हमका रोज रोज कहीं चला जाए पड़िया। आज मन नहीं कर रहा, तब कहीं चला जाए पड़िया। May I come in, madam? बदतमीज, ये कौन सा बोलने का तरीका है? इधर आ, इधर आ। इतना लेट करके क्यों आ रहे हो? मैडम जी, लेट के ना, हम खड़े खड़े आवत है। नालायक, इतनी देर से क्यों आ रहे हो? मैडम जी, हमार भैंसिया तोराए ले रही है, माई हमार कहे पकड़ ला बेटवा, वो बाबूलाल चरियो हम चली गए रहे, वो चला गए पकड़े मैडम जी। ये क्या है? कॉपी कहाँ है तुम्हारा? ये क्या है? क्या है? मैडम जी, काल लिखत रहे छत अपना, और कॉपिया हमार उड़ गई। होमवर्क कहाँ है तुम्हारा? होमवर्क क्यों ना किए? मैडम जी, वो लिखे रहे ना। इधर भी सादा है, इधर भी सादा है। लिखे रहे मैडम जी, लिख के वो झरे रहे, घमो झुराई बरे, बिट्टी, ननकी बिट्टी हमार ना, चाट ले कुल चटवा, चकवा, ये हरो, वो हरो, दोनों हो रही है। नालायक, चल मुर्गा बन, मुर्गा बना। मुर्गा बना मैडम, जब तो तू मसाला मंगाए के हमका बने खाए लेबू। बेवकूफ, चल, चल बैठ, चल। बदतमीज। छोटे छोटे बच्चे के बीच में बैठते हो, तुम्हें शर्म नहीं लगती? नालायक, कक्षा 1 में पांच बार फेल हो चुके हो, इतने छोटे छोटे बच्चों के बीच में बैठते हो, तुम्हें शर्म नहीं लगती? तभी पास होगे, नहीं तो हम नाम काट के निकाल देंगे। ओ मैडम जी, याद को रोज करी, हमरे याद ही ना आए होत मैडम जी। बाबू हमरे ना कहत हन, "बेटवा पढ़ लो, तोहका सिपाही बने देब।" हम पढ़े थे, लेकिन हमरे याद ना आए होत मैडम जी। इधर आओ नालायक, अपना किताब कॉपी लेके इधर आओ। मैडम जी, हमार ना लकी, आवा, आवा। लकी हमार कुकुर है, हमारे साथे बहुत परचा है। वो कक्षा 1 में नाम लिख ले। बदतमीज, अपने तो फेल हो ही रहे हो, अब कुत्तों को नाम लिखा रहे हो। तब मैडम जी। इधर लाओ, बदतमीज। दिन रात, दिन रात पढ़ो, नहीं तो हम नाम काट के निकाल देंगे, ठीक है? दिन रात पढ़ोगे तभी याद होगा, तभी पास होगे, नहीं तो हम नाम काट के बाहर निकाल देंगे। ठीक मैडम जी, दिन रात पढ़ब हम। हाँ जाओ, बदतमीज, सारे सो गए हो, आता कुछ भी नहीं। चलो बच्चों, छुट्टी हो गई है, अब कल समय से फिर आ जाना, ठीक है? Yes, जाओ, मैम। जाओ। Good morning, ma'am. Thank you बच्चों, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। Thank you, ma'am. May I come in, madam? नालायक, मैं तुमको कितनी बार बोलूं कि मे आई कम इन बोलते हैं। चलो इधर आओ, इधर आओ। नालायक, ये बटन ऊपर नीचे क्यों बंद किए हो? ये ऐसा बटन बंद किया जाता है? ओ मैडम जी ना, बेर होत रहा, माई हमरे कहे घंटी लग गया, नदी के गाड़ू पढ़ाई न जाबे, तो जल्दी जल्दी मैडम जी हम बंद करे भुला गए, ऊपर नीचे बंद हो गए। एकदम गधे के गधे रह जाओ। चल, इधर आओ, इधर, इधर, इधर। पढ़े, याद किए हो तुमने? हाँ मैडम, दिखाओ। याद कैले हम। हाँ, दिखाओ, कितना याद किए हो, दिखाओ, दिखाओ। हाँ मैडम जी, जौन कह रहे हैं ना आप ना, या दिन रात, दिन रात यार। गधे, मैं तुमको बोली थी कि दिन रात पढ़ो, मेहनत करके दिन रात पढ़ो, और तुम दिन रात लिखे हो, दिन रात लिख के लाए हो। यही तो कह रहे हैं ना। एकदम गधे के गधे रह जाओगे तुम, कभी पास नहीं होगे तुम। निकलो, जाओ, अब तुम पढ़ने के लायक नहीं हो, जाओ निकलो, जाओ अपने घर। आज तुम्हारा नाम काट देती हूँ, निकलो, जाओ, जाओ। मैडम जी रोज बिगड़त है, बाबू चलते ही बताओ, बाद में आई है तो बबुआ से बताओ, दादा से बताओ, इनको रोज बिगड़त और तो ना बिगड़ते। आज के बाद ना आब स्कूल, जा। ना आब, जा।